4 बज गया है, हम कै बजे पहुँचब? सोनू के पापा, ए सोनू के पापा, अरे, इमे 1000 रुपये पेटीएम कइ देते हैं। अच्छा। कहाँ के सवारी तैयार है? कहाँ जात यहाँ कि 1000 पेटीएम कर दी? एके भीर तोका ज्यादा पड़ी रहत है, कहाँ जाती है? जात ही नहीं होते। हमरे मौसी के नंदी के बिटिया के बिटिया के बेटवा के बारात जाती है, वही में जात ही। और कहाँ जात ही? ओ सबे को तो कबो आवत हन तोहरे दुआरे? वही सबे का आवा में? हाँ। वही सबे रहत हन मुंबई में, धंधा बिजनेस वाले हैं, ऐसे ना है। मतलब तोहार पुछत्तर केउ ना है, तू कुकुरियन की नाईं कुल लपर लपर कर दिया है। पैसवा डाल दे, बहुत जौन दिमाग ही खराब करत हो मागा में मा। घाम लागत है तोहरे? लागे ना? लेवा पैसवा डावा जल्दी, ना हुआ बरतिया विदा हो जाए, का जाए घंटा ही लगबे। सबेरे 6 बजे से हिम जुटा है, 2 बज गया है, एक गिलास तो पानी के नहीं पूछिस। ये जो खेतिया बरिया ना पैदा होए तो का घंटा खाबू? बना है, जाए घंटा नहीं, रेला जा। बहुत तोहरे नीक बोली, तोहका बहन पैसा डालिन दे। और कितना जात यहाँ? के लिया जात बा? हम व्यवस्था के ही, हमरे जीजा आवत है, उन्हीं के साथे जाबे। जीजा के साथे? हाँ। बुढ़ाई दाई, तोहरे ज्यादा रंगबाजी चढ़ी बा। जीजा के साथे जात यहाँ, तेल पेट्रोल तो लागे ना? जात है, पेट्रोल डवाइ दे। तू डवाइ देबू? और का डवाइ दे? अच्छा, मतलब जीजा के गाड़ी पेट्रोल डवाइ देबू और सबेरे से हिम गांड पटकत ही, 2 बज गया। ये गाड़ी में कोनो तेल पेट्रोल के पुछत्तर नहीं ना। नेवता में इतना ज्यादा तू व्यस्त होइ गया है। तोसे पैसा मांग लिया, पैसा देखो तो का तो छाती फाटत है। पैसा काम की जगह लागत मुन्ने, बिना काम के नहीं लागत। पैसा जो कमाबू त पता चले। तो काम बहावे ले जात ही? बहावे नहीं ले जात क्या? तोहरे दुआरे कबो पुछत्तर नहीं, बहावे नहीं ले जात क्या तू? हुआँ तू ले जात क्या बैंक में जमा करे? बछिया केस मुँह ले है? हम कतौ आवत जात देख लेबे, हम कतौ सजी बजी देख लेबे, तोहार गांड फाटे लागे पहिले। जे काम करे मुन्ने वही गांड जरे, वही गांड फाटे। और जे घूमे तोहरे के नहीं उनका काहे का? तोका तो जीजा हाँ भाई लेके चल देइहैं। चला जीजा के साथे हुआँ खा रसगुल्ला, मटर पनीर चाप के आवा, अहीं सबेरे से बर जात ही। तोहार गांड चाहे जितना जरे, हम जाब बराते जाब। एक जा। बता देत ही तोका। जा। हाँ। कै रुपया चाही? 1000 चाही। पेटीएम कइ दी ना? हाँ। हे, ये फरुहक बेंट ताई गड़बड़ भवा, सही कइ दी, बस ओकरे बाद तुरंत तोहका हम देत ही। कै रुपया चाही? कहे तो कि 1000 दे दे, सुना ना तोका, कन्नों में ठेठी पेली है। इतनी सभ्यता? इतनी? अरे भाई हो। कहाँ जाबे ने? कहाँ जाबे, हाँ? दिन में हम काम करी। खड़े हो, खड़े हो। दिन में हम काम करी। हाँ? सिंगार पेटार कहीं के तक और नेवते तोड़ दे, तोड़ दे, अरे। ये दुआरे ना, उस दुआरे ते नेवते जाते। कंगनवा लगाई के, लाली चुनरी लगाई के। हाँ? जाबे तो नेवते। नेवते जाबे बे? हाँ? नेवते जाबे ते? अरे, हाँ? नहीं। जे तोहरे दुआरे ससुर नेवता देना है, तो ओकरे दुआरे नेवते जाबे? जेकरे पास टाइम नहीं ना, हाँ? सबेरे सबेरे, सबेरे बच जात है हम खेते बारी में। तोका हमरे बरे टाइम नहीं ना, तो मौसी के नंदी के बिटिया के बिटिया, मौसी के नंदी के बिटिया के बिटिया। कहाँ के रिश्तेदारी जोड़े हैं? पूजा राव। अच्छा, तो अगर एक काम कर, और लड़का बच्चा पढ़ाई लिखाई दे, सब सारे आवारा हो जात हैं। अब तो हो गुजरो, आवारा हो जात। चल। गुजरा। काम धंधा एक नहीं ना। आ रही 1000 रुपया ले। ये काम करत करत मर जाई। इनका रिश्तेदारी नहीं चुकतिया है। आवा, अब हम सीख लेहे है तोहार उपचार करेंगे। आवा ले जा।